अरे चला यार, काहे रोकत हो भैया? देखो, प्रेशर बहुत तेज हाई है, एक नंबर हमें रुक जाए जो। बे यार, वो हम वोट मांगे चले यार, तू यहाँ रोक दियो यार। अब प्रेशर हाई है, गड़बड़ा जाए, ठीक है, लेटर हो जाए यार, रुको। एक नंबर ये यार, सब बहुत गलत करत हो यार। ये हमें एक नंबर में रुके दो पहले। टाइम होन जात है यार, तू यहाँ का बताई। जाओ भैया, देर में देर किहे हैं, हुआँ मनई इंतजार करत होइहैं बैठा, अब सब चला जइहैं यार, अपने अपने कामे में है, तो कहाँ से वोट मांगब? अरे यार, तो अब ना हल्का होई, हाँ? तो पहले ना वही ऑफिसिया पे यहाँ ना एक बैठो, बैठो। अरे विधायक जी, बैठो, बैठो, बैठो। अरे अब एकर कोनो टाइम टेबल होते, कहूँ भी हो सकता है। चलो। बैठो। अरे मिटाई हो सब। चलो विधायक, आधे घर आई हूँ, मांग लियो वोटवा। हाँ, चलो देखिए, आ जाए ना, बैठा तो है। हाँ, चलो देखो, मिलो भैया, मांग लियो वोट, वोट नकचाई गए हैं अब करीबे। भैया नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। का हाल है भैया? बढ़िया है भैया। ये हुए विधायक जी। हाँ। और आवा गए हैं वोट मांगे, जैसे तबकी आशीर्वाद दियो रहा, वैसे अबकी आशीर्वाद दियो। इलेक्शनवा करीब आवत है, तब तोरे सबका नजर आवत है कि आदमी का चीन्ही पहचानी। मजा आएगा ना भिड़ू। अरे हम कई चक्कर आए ना भैया, लेकिन आप सब नाहीं मिले। 5 साल होइ गए, लेकिन हम देखबे नाहीं कि विधायक के सकलिया कौन मेर है। अरे चलो अच्छा, अब तो देख लियो 5 साल पर विधायक के सकलिया। गरज लागत है तब आवत हो आप लोग। ये बताओ, परदेस तो ना रहते हो? नहीं, परदेस रहित है, लेकिन हरदम नहीं रहित है परदेस। तो वही कहित है, परदेस रहते हैं, हम आए हैं। वोटवा अबकी दिहो और जितायो। मने जिताई, यही मेर जिताई दी कि 5 साल देखाबे नहीं करत हैं। अरे देखाई पड़ी है भैया, अब देखाई पड़ी है, जौन कुछ यही कार्यकाल में गलती भवा, अगले चक्कर गलती ना होई। यस, गलती हम नहीं करबे। हाँ। हाँ, पढ़े लिखे शिक्षित हन। हाँ। तो चला जाओ यहाँ से। एक काम करो, हाँ। इनके पूछो समस्या का है। समस्या हमार बहुत है। तो समस्या का इन्हें बताओ। हाँ, समस्या बताओ। सब काम हो जाए। समस्या नहीं सॉल्व हुई हमार। हाँ। हाँ। अरे यार, तो बताइबो समस्या जान लो, अबकी कार्यकाल में नहीं कराई पाई तो अगले कार्यकाल में कराई दिए हैं। आपकी समस्या का पूरा ध्यान रखा जाए अबकी। ठीक है। हाँ। हाँ, कुल मिला खाली आपको कोनो यार जिताई दो चक्कर और अब सब पूरा फुल काम लियो। ठीक है, ठीक है। जौन काम क्यों नहीं करा है, वो काम करके अबकी दिखाई दिया जाए। हाँ, अभी 5 साल सीखत लागा है, जैसे कोनो चीज करा तब सीखी नहीं 5 साल विधायकी रह के। 5 साल लाग जाते सीखत। हाँ, 5 साल सीखे में लाग गए। तो अबकी बढ़िया जान लो, जानकार हो गए, अब जान लो भर्रा कमाई करिए, पब्लिक के जान लो सेवा करिए। ठीक है तो। हाँ। अतना सेवा अबकी कइ दिया भाई। चला जाओ, जब तक ये हम वोटवे नहीं मांगे। चलो, चलो, और घरे देखे के ना। हाँ, चलो, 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 चला जाओ भैया, नमस्कार। हाँ, ठीक है, नमस्कार। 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 विधायक जी। हाँ, चलो, चलो, घुमाओ। बैठो, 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 काहे कि ज्यादा समय बचा नहीं है। हाँ। और घर घर यही से हमरे सबे जान लो कि फोर व्हीलर से नहीं चला जाता है, आदमी समझे कि गरीब है, परेशान है, मतलब कि वोटवा दे दिया, नहीं कहिए कि कमाए कुल गाड़ी खरीद ली नहीं। का हो, ऐसे रही? वही बताओ बाबा। का बताई यार, किस्त जमा करे के मोटरसाइकिल के हमार। और कहा? हम तो लोन उठाए रहे हैं। लोन उठाए हो कितना? 1.5 लाख रुपया। 1.5 लाख भाई, कहाँ साइकिल है? कोनो औतो तो ना है यार, इतना देर से बैठा हुआ है। कौनो देखावे नहीं कहीं। तो कौनो का हुई? कौनो उपाय करो। गरम, गरम है। समझो, बिल्कुल 2-3 दिन से बेकारे जात है सबके। आधा दिन और खराब हो गई हो आजू के। कौनो मिले ना है अभी। और यार कुल जानत हो, जौन बाइकिया निकाले ना लोनवा पहियन, हाँ, हाँ। वो किस्त भरे के हाँ। 56,000। कौन में का हुई? देखो, कौनो आवे, कौनो आवे तो मिला जाए कुछ, ठूस लिया जाए बढ़िया से, समझो। हाँ। बाइकिया खाली किस्तिया मिल जाए बस। बस, बस। और कुछ ना है। हाँ, सही कहा। भैया मंगलू। हाँ। लेकिन ये बाबा हैं। हाँ। चलो, कुछ आशीर्वाद लेके दवाई दो। ठीक, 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 ठीक। हाँ? हाँ, चलो बस। चलो, कुछ वोटवा वोटवा मिल जाए। ए, लागत कोई आवा है का हो? हाँ, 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 आराम से बैठो, बैठो। बाबा की जय हो। बाबा की जय हो। बाबा प्रणाम। बाबा की जय हो। कल्याण हो। ये देखो भैया, ये बाबा, हम विधायकी लड़ी था। हाँ। आशीर्वाद दे देतो। आशीर्वाद वैसे दे ले ले हैं। देखो, विधायकी लड़त है, एक बाजी जीता रहे, हाँ। और अबकी आशीर्वाद दे दियो, काहे से कोई मामला डगमगा दिखात है। ऐसे कराओ तो आगरा में लगा। हाँ, तो तब क्या? आशीर्वाद दिया ना। हाँ, तो नहीं हुआ है। जीत गया ना। 50,000 वोट पाए रहा। अरे, 50 का, 1.5 लाख से जीते ना। अरे, हमारा आशीर्वाद रहा था, तो सब जीते थे। तो बाबा फिर आशीर्वाद दे दे, तो फिर जीत जाए। आशीर्वाद ऐसा नहीं मिलत है। तो बाबा का लागी? लागत है। काव लागी, कुछ मेवा मिष्ठान लागी तो लाग दे दे जाए, फल फ्रूट जोन लागी। भाई बाबा लोग का और काव चाहिए? फल फ्रूट ना, ई लागत है। अरे बाबा कुछ बताओ, हमें सब देखो, आँख तो हमें सबके है नहीं, ई कवन चीज में बतइबा तो कुछ समझ पाई हम। रुपया लागत है, रुपया। रुपया? हाँ, रुपया का आशीर्वाद दे जाता। तो बाबा कितना रुपया चाहिए आपका? यार कितना है बे? 1.5 लाख, 1.5 लाख है। हमार 56,000 है। एक काम करो, जोड़ के बताई थे। तो जोड़ के बताओ। लागत है विधायक जी, काम बन जाई। काहे से बहुत पहुंचा हुआ बाबा, तब क्यों आशीर्वाद दीत रहा? हाँ, और जीत गए रहे हो। लाख से जीते ना, हाँ। हाँ, तो अब की हमें लागत है कुछ, लेकिन पीछे ना दिए मैं यहाँ। हाँ, ठीक है। हाँ। देखो, जोड़ के आवा जाए। हाँ। 3 लाख रुपया लागी। 3 लाख? हाँ। कम नहीं लगी बाबा? नहीं, कम नहीं। बाबा, कुछ कम कर दो। आशीर्वाद दियो जैसे तब की दियो रहा। आशीर्वाद देब, 1 लाख रुपया ले, 1 लाख वोट उठाइए। हाँ। 3 लाख लेबे। यहाँ बताई। ऐसा है, तमाम कमावा गए है, है ना? तमाम कमावे गए 5 साल में ठूस ठूस के। तो एक काम करो, दे दियो, कम ना करो और गुस्साए ना बाबा। आज जीत लिया जाए तो के जानी कई लाख आई, कुछ पता ही नहीं रही। तो काम करो, तुम ही गिन के दियो। लाओ, हम ही दे दी। हाँ, तुम ही गिन के दियो। तो जा, बस। हाँ। चलो। बाबा का पाँव पकड़ो। दे दिया था। बाबा के पाँव पकड़ो। और ये 3,05,000 है, 5,000 और ज्यादा दिया दीत है। ये सब गिना रखा है, ले लियो। एक डॉक्टर हम होते हैं। नहीं, नहीं। बाबा, रुपया छू ले, तब हम आशीर्वाद तब देबो। हाँ, हाँ, छू ले रुपया, तब आशीर्वाद देबो बाबा। वो गिने हैं ना, को दियो। अरे रुक जाते हैं, हम चेक कर ले। चेक ना करो। कम ना हो, कम ना हो। कम ना ही है। अरे रुक जाओ भैया। हेलो, हिन भैली हो। बढ़िया से ये पकड़ो। मौसम गड़बड़ है, कोई बरसी तो भीग उग जाई। बाबा देखो, रुपया बहुत है। हाँ, अब आशीर्वाद दे के कल्याण कर दियो। जय हो। जय हो। जय हो बाबा। बाबा की जाओ, जय हो। 1 लाख रुपया पाई जाओ, फटाक से जाओ, जाओ, बस आशीर्वाद दियो, बस अब हमें फिर नहीं मिले हमसे। हाँ, बस, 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 चला जाते हैं तब। हाँ, जीत चलो, जाओ, चलो। पक्का है। हाँ। जीते के बाद फिर से नहीं मिले, जाओ। बाबा आशीर्वाद ध्यान से, हाँ, आशीर्वाद कल्याण हो जाए। हाँ, बस, जाओ, बस, बस, 1 लाख वोट। चलो, मंगरू भैया, चलो, मंगरू भैया, चलो। चलो, चलो, खट से निकला जाए। एक गिने सारे। अब जान लो। गए, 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 गाड़िया घुमाओ। साले, सारे पकड़। हम ऐसे निकल लियो फटाक से, रुको भाई, टाइम ना आ गलो, हल्के कौन देखा जाए। चलो, रख लो जल्दी से। अरे भैया मंगरू, ये क्या करता हो? अरे भैया मंगरू, ई का करता भैया? एक कटहर अंदाजी थे यार, वो कटहरवा फरा रहा, कुल रोज घट जाते हैं, क्या कटहर का बता यार? कहाँ है शायद कटहर फरा? अरे यार, तो चलबो वोट वोट मंगवावे। देखो, हम विधायक वोट मांगे आज ना जा पाई। ई का है? ऐसे न कि हमरे दुई लड़के हैं, जानते हो, अब बियाह हुअन जात है, ठीक है? अब कौनो मेर कुल जुगाड़ यार फैलाने चारो नात बात हित में से कह डाने कि लड़को के बियाह लगाओ, हाँ। तब कौनो मेर दुई ठो गहकी आवत है, बर देखुआ, अब हम भैया जाए ना पाई विधायक। अरे चलो, वोटवा मंगवाओ करे। नहीं, नहीं, सुनो। हाँ, चलबो यार, मंगवा सुनो पहले, अच्छा, पहले हमार बतिया सुनबो। हाँ, जैसे का सुनी? ऐसन है ना, हाँ। कुल मिला के देखो, 50 वोट तो हमरे घर में है। हाँ। अगर हमें लड़कन के दोनों बियाह हो जाए, तो इस साल भर में 50 वोट और बढ़ जाएगा, जान लियो। तो वोटवा जब जरूरी है, अभी तो जान लो कि विधायकिया तो एक महीना बाद वोटवा पड़ी यार, काहे परेशान हो? चलो ठीक है, तो कुल मिला के तो वोट के मारो हाँ, कुछ नहीं। हाँ। चलो तोहरे लड़का के पहले शादी ब्याह हो जाए। तो वह कटहरवा अंदाजत रहे कि तुराई दी और वह कटहरवा बनवा खवाई दी। सबसे ठीक नहीं रही? हाँ, ठीक है, ठीक है, चलो। हाँ, तो वह कुल, चलो। वह अंदाजत रहे रोज भी कटहर तूर ले जाते कोनो। चलो, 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 चलो। एक ठो दुकान पहन ना। यहाँ चलो देखा जाए, पूछा जाए कि हाँ, यही तो बैठा है, दिखाते हो। हाँ, यही से। आओ, मिला जाए, देखियो। भैया नमस्कार। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। नमस्कार। बैठो, बैठो, नमस्ते, बैठो। नमस्ते भैया, बैठो, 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 बैठो। नमस्ते, नमस्ते। बैठो, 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 बैठो। अरे, हमरे भैया दुइ ठो लड़की है ना, ये दोनों लड़का वहाँ, ये बड़का लड़का हुआ, ये छोटका लड़का हुआ, है ना? वो किनारे खड़ा हो जाओ। ये तो बुढ़ान लागत है। बुढ़ान का लागत है। हाँ। अरे, वो आज के जमाना देखो तो सब बार बार पाक जाते हैं जल्दी, जानते हो, अब खुद दूसर में रह गए हैं, 5G जमाना आ गया है। लड़के सब जवान हैं। हाँ, सब जवान है, बारी ना जाओ। तो ये बड़का लड़का हमारा है। का बात है? लागत, लागत तो है। ये विधायक जी हुए हमरे, ये विधायक जी हमरे हुए। तो है। आए भैया विधायक। हाँ, विधायक जी हुए। अरे हमरो भी वोट वोट का तो ख्याल रखो कि विधायक लड़ी था। अरे ठीक है, ठीक है। तो नहीं मंगरू भैया का सथवा ले जावे, हम वोट मंगावे। हाँ। तो कहीं विधायक जी आज ना चलो वोट मांगे, आज कुछ बरदेखुआ आवत है, लड़कन का ब्याह तय कर दिया ना है, देखे आवत है। तो हम कहा चलो आप वोट ना मांगे चलब, चलो आप तो लड़कन का शादी ब्याह हो जाए, दिखाई दी। चलो। का बात है? ठीक ठाक लागत है, लेकिन थोड़े करिया। करिया है। हाँ। गोरहर है। लड़का बहुत ठीक ठाक है दोनों। ए, चुप रहो, चुप रहो। गोरहर है कहा था। चुप, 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 चुप रहो। लड़का बहुत ठीक ठाक है, दुई के दोनों एकदम सुघर। सीधा जान लो कि गऊ। दहेज। भैया, दहेज वहेज का लेबो? थार। साइकिल ना लेहे? बहुत मारा जाबो। साइकिल ना लेहो? हैं? साइकिल ना लेहे? जो हमारा बाप जब खड़ा है सामने, तो लड़कन का बोले जरूरत ना है। चलो सही। चलो बोलो दादा। ठीक है, देखो, हमें सबके मांग जान बहुत ढेर नाई है, हमें सब कुछ ज्यादा मांगित ना है, बस लड़के जौन कहि दिए बस वही दे दियो, हमें सबके कुछ दहेज नहीं चाहिए, हम सब दहेज के खिलाफ हैं। थार मांगत है। हाँ, तो लड़के जौन कहि दिए वही दे दियो, और हम सब दहेज के एकदम खिलाफ हैं, हम सब कुछ मांगित ना है, जौन लड़के मांग ले वही दे दियो। अब वो लड़कन के मन हो, जानते हो, खुशी होत है। पीओपी ठेकेदार तब ना बम्बई में।